अरे गिर गइल नाकी के नथुनिया, ओही कोटेदार के दुकनिया। ए कलुआ, ए कछेदी काका काव कइ दिहे है रे, काव कइ दिहे है? चल, चल अपनी गलती की माफी मांग, माफी मांग अपनी गलती। हमरे कुल गलतिया थोड़ी है, हमरे कुल गलतिया थोड़ी है, इनहू गलतिया है। अगर सुन लेबू मम्मी तो तोहरे काने से धुआं निकल जाई। अरे तो बूढ़ बुजुर्ग हुए, मजाक कइ दिहिन तो का भा दहिजरा के पूत? अच्छा ठीक है, तो हम माफी मांग लीत है। हम कहे रहन कि तू भाड़ में जाए, तो अब ना जाए, और अगर चला गए होई तो वापस चला आवे। देखत हिउ दखिनहा, देखत हिउ, एकर ऐसे बात रहत है। ई तोहरे लड़िका होए। का बताई हम छेदी काका, हमार ये जीव कचवाई देहे हैं। अबकी वनही के बप्पा के साथे भेजब बम्बई, और वही जाई, और ई गिलास उलास धोई। मम्मी, मम्मी, हम्मे तू टोपा समझे हो, हम्मे तू टोपा समझे हो। अरे हम्मे जहाँ ड्यूटी लगाइन और संझा के आपन 112 नंबर लगाइब और आपन आधार कार्ड दिखाइब और कहि देब हमसे ये जबरदस्ती काम करावत है। हम 18 साल के नाय हन तब्बो होटलवा सीज ना हो जाई तो हमार नाव कल्लू नहीं। देखत हू दखिनहा, देखत हू, आ लइका पैदा किहे हू कि राकेट इतना तेज हई, एकदम बेशरम बेहा हई। हाँ, जौन पैदा नंगे भय रहन। अच्छा, एक काम कर तै, अब हमरे आँखी के सामने से डोल जा। अब जा, वहीं तोर बप्पा केला का ठेला चौराहे पे लगाए हैं, वहीं ते काम दाम कर आपन। वहीं उनके साथे लाग बाझ रहो तै। ई हम तोर ओरान ना सुन पाई। रहि जाओ, रहि जाओ, तू कहूँ बुढ़ऊ मिल जाओ आए, जौन तीन पाँच कई के आए हो, कहूँ मिल जाओ, तू ढकेल दे, गोड़ हाथ तोहार टूट जाई। देखत हू दखिनहा, एकरे डर वर नाय लागत तनको, मने बूढ़ पुरनिया के सम्मान नाय कर पाउत, कुछ भी बोल दिया। एकदम मिसाइल जैसन आवाज निकालत बा, टकर टकर। अरे पपिया, काहे उनसे लड़त है ते? और तो तोका नाय मिलल लड़े के? अरे हम आपन बैठ के गाना गावत रहन, आपन भैंस गोरू रखावत रहन, या बुढ़ऊ आइन है तो हमसे मजाक करे लागिन है, हमसे मजाक कीन तो हमहू मजाक कइ दिहन। अपने दाई मिर्ची लाग गए, जैसे लागत बा बड़े तेज जलन होई गए ने। देखत हू दखिनहा, देखत हू, ये हम्मे काव काव कहत हइन। मने बूढ़ पुरनिया का केउ ऐसे कहत है? अरे छेदी काका, ना कहो कुछ का, ई पापी बा, ई पपीवा कहूँ जात नाई घर छोड़ के, यहीं हमरे मूड़े बैठा और इनसे उनसे झगड़ा रोज करे रहत है। एक बोझ घास नाई ला सकती काट के अगोरो, लेकिन जाई नाई। अरे तो छेदी काका के ले जावा करो, एक बोझ घास लदाई दियो, लेके चला हमें। हम उन्ने बिहान से कुछु नाई कहब, एकदम आराम से रहब, उनके बोलब बतियाब उनसे। अच्छा जो, जो तो भाग के जो दुकानी पे जो, केले दुकानी पे जो, अगोरत हन जो। अरे जा ये बुढ़ऊ, तुम्हारे हमार बैठब दुलरब कई दिहो। आराम से गाना गुना गाई के अब सोइत आराम से खर्राटा मार के, लेकिन अब तू मिलो, मिलो, तू हम ढकेला बूम मेर आए, तोहर गोड़ हाथ कुल बटुर जाई वही ढकेले हमरे। अब जात तो ही, जात है, लेकिन तू बच के रहो। लागी के ठेला बनवारी के, लियो रस्ते के माल सस्ते में। लई लियो लूट के माल छूट में, लूट के माल छूट में, ताजा ताजा केरा। लूट लेव, लूट लेव, बनवारी बउराई गए। अरे केरा कैसे दिहो भैया? अरे लई लेव, लई लेव, 60 रुपया दर्जन। अरे काहे चूना लगावत हो भैया, कुछ सस्ता लगाई लियो। अइसन है कि चूना लगावत है पान वाले, हम लगाइत है केला। अगर लेक होए तो लियो, और नाई कल्ले में खसक लियो। अरे थोड़क भाव से लगाई लियो यार। हाँ, यह हुई ना बात, यह मेर बतियाओ तो नीको लागे। प्रसन्न हुए हम। अब तुहें दई दिहिन बनवारी 100 रुपये के 20 केला। अब खुश हो ना? ठीक है भैया, दई दियो, कौनो बात नहीं है। वाह बड़के बप्पा, बहुत बढ़िया चूना लगावत हो यार। 100 रुपया में 20 केला और 60 रुपया दर्जन। आय, बतिया तो ऐसे परा। ई हुए कल्लू बिजनेस के ट्रिक। बहुत सही बड़के पापा, लइ लेव केरा, लइ लेव केरा, लूट के माल छूट में। खाओ तबो पछताओ, ना खाओ तबो पछताओ, लइ लेव केरा। केरा कैसे दिहो भैया? ऐसा है बहन जी, पहले तू गुटखा थूक के बात करो, गुटखा थूक के तू बात करो। नवरात्र में चलत है, नवरात्र में केरा जात है पूजा पाठ करे खरती, आ तू गुटखा खाई के बोलत हो, हमरे केरा पे आवत बा, केरा पड़त बा, आ तू गुटखा थूक के बात करो, तब बताई बहन जी। अरे गुटखा हम नाई खाइत भैया, हमार बोलिए ऐसे है। अच्छा अच्छा, कौनो बात नाई है, बताओ केरा कितने के दी? कैसे दिहो भैया? केरा लइ लो, सबसे सस्ता, सबसे मद्दा, 60 रुपया दर्जन। अरे भैया, ऐसन ना करो, यहीं से रोज खरीदित है। अरे बहन जी, कुछ भगवानो के डेराओ, ऊपरो वाले के डेराओ। अबहिन आज से हम दुकनिये लगावे लागेन हैं, आ तू कहत हो कि हम यहीं से रोज खरीदित है। हम तोहरे हिये लेबे नाई करबे। हम तुहें देबे नाई करबे। आ यह मेहररुन के इहे काम है, दाम पूछिहें केरा के, सेव के, अनार के, और लीहें भिंडी। कहिहें बड़ा महंगाई है, 10 रुपया के भिंडी लियो और घर भर खाओ। का बात है यार, आज बड़ा सन्नाटा लागत है। रहि जाओ बड़के पापा, अब हम्मे चिल्लाए दियो, अब बिकाई भर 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 भर। लइ लियो केरा, लइ लियो केरा। अब बड़के पापा वाला केरा, बढ़िया केरा, लइ लियो केरा, बड़ा केरा। आ जाओ, आ जाओ, लूट लियो, लूट लियो। का बे सारे, काव कहत है यहाँ यार? मने ई कुल काव कहत है? बड़का केरा, छोटका केरा, बड़के पापा केरा, ई कुल काव कहत है, हाँ? कलुआ? अरे यार, ऐसन ना बोलो कि दुकानी से मनई भाग जाए, हैं? अरे यार पापा, तू दिक्कत काहे करत हो बड़के पापा? अब्बे देखो, अब्बे देखो, सब बिकी जाई, एक केला ना बची, केला एको ना बची, ठेला घरे चली। अच्छा चल ठीक बा यार, तहीं आपन दिमाग आज लगाओ। आज पहिला दिन हो, बिक जात कुल तो बहुत बढ़िया रहा। बिहान चल के अउर ले आवा जात, दूनो जने लगावा जात ठेला और बेचा जात केला।